फुफुका के लेके चला, चला। चल, सब। का बताई, हमार बेटवा तो घचाघच पैसा भेजे देत बा। ई का, ओकरे माथे हम इतना बड़ा आलीशान घर बनवाई लिहा। भले हमार बेटौना रुपया भेजत बा, लेकिन गड़िया के बगल हमिन खटत है। ससुर बा, ऐसा नहीं बा कि हमार लड़िका ढकेल देत है। फिलहाल तब देखा, हमार बेटवा बाहर में रहत बाटे, मुंबई कमात बा, बढ़िया अच्छा खासा पैसा कमात बा, तो नहीं बा कुछ, ओकरे शादी में तो 4 लाख दबाई के लेबै। उ त लेबै करा, एक ठे निहुरे वाला जौन निहुर जा तुरंत में पक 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 चला जाए, वो एक ठे दबाई के बुलेट वो लेबै। उ त बड़ा बुढ़ाई दारे का भैया हम चल जाए। थकी गए सवेरे। दिन भर काम करत करत थक जाइत है। अरे राम रे, का बताई, हमार बेटौना ते इतना पैसा कमाई कमाई भेजत बा कि बुढ़ाईदार में थूक लगाए लगाए सरकार के मिलत बा। No, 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 no. हाँ, तो तू तो मार शानदार घर बनवाइ ले है। आई हाँ, हाँ, तू देखा बनवाब काहे न? अब जब तक हो कहाँ तहार भैया रहत है। हाँ, अब भैया बाहर रहथिन। हाँ, तो भाई, जब हमार बेटा बाहर बा, इतना पैसा कमाई के देत बा, तो करब का बुढ़ाई दाऊ में? तब कहत है बुबा। हाँ? भैया कब खटौबे भर करबा कि और का बियाहो करबा? अरे, तै नहीं जानते का? एहसान के सब घर बनवा लिया, अब ये सोचत है बेटवा के शादी के लिए बने। समझ में आई गया? सोचत है कि इतना धूमधाम से अपने बेटवा के बियाह करे कि धूमधाम से तो करबे करा। आ जाए थे न दखिनिया। सुनत है? हाँ। अरे, 4 लाख तक अपने बेटा के बियाह में आराम से ले लियो। जब करबा तब ना, नहीं तो भाई, तब तो उन्हीं समय भगा जाएंगे। अरे नहीं, ऐसा झूठा, हमार बेटा ऐसा है ही नहीं बा। अरे, उ सब लड़का है। मारा ससुर के चुतरे पर ऐसा गोदा बरसाई दिले कि फिर दोबारा बाहर जाबे नहीं करी। ऐसा हमार बेटा है ही नहीं बा। तने पता रखा से सोच लिया था। का तू देखत है का? अरे देखत नहीं, देखत है अब। कैसन ले ले भगाई आवत है? का ले ले भगाई आवत है? कैसे दुनिया में सबके हाथ का हमारा हो जाए ऐसन? का ना कुछ का था तुमने, हाँ? कहा थी नतिनिया? हाँ। सूरत है। उ तो लेबे करे पैसवा। और जौन का कहती, अपने बेटौना के बियाह करब, देख के गाड़ी लेब ऐसन, जौन बात जौन निहुरी में पक, पक, पक। ई अरे बाबा, उ तो हगत ना ऐसन निहुर के। चुप रहो, हरामजादी नहीं तो। उ नहीं, बुलेट ले, बुलेट। कैसे कहे कि तू कहा था कि हम पक, पक, पक बाल लेबै? तब समझ में आई होती, आजकल के इहे एक चला बा, समझी? पक, पक। तो बुलेट नहीं ले सकता? काऊ करने हो? ना, ना, हमारे ध्यान में ना। हम ये बस कि लच के गोड़वा से मारा, हंस, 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 चल, हाँ, तुरंत पप्पू काटे लेके चला, चला। चल, सब देख के जलते नहीं, सब सुहाग के नहीं। सब आगे के नहीं बढ़ते रहती। कहा थे बुबा? का? कहा थे कि इतना जब घर बनवाई है, है। हाँ, वो तो बनवा दिया। भैया तक कमात ही। हाँ, वो तो कमाते हैं। तो कहाँ बुला, बुला के ऐसे बढ़िया चक्का कराए ले लेता है। अरे, सही के रनिया तई, तो ये तो नंबर की बात बताए। अब भाई को करो ख्वाब देखे लगे कि हम पर सारे के बात तो गिरू जा, मरू जा। और चार चक्कवा रहे तो गिरबो कर तभी मोलरिन जावे। हाँ, यही कहा तू बाबा, तू बुलेट सुलेट ना ले। सही कहा थे। अब अपने अच्छा, ए बाबा, एक बात बतावा। का? कहते जैसे भैया, एक बात कहते, देखो गुस्साया ना। हाँ, हाँ, गुस्साओ ना, गुस्साओ ना, अरे नतनिया। जैसे भैया ना। गुस्साए वाला बात कहा भाई करते। देखा, जैसे भैया हाँ। बाहर है। हाँ। बाहर से अगर भौजी एक आठ लग देगा ही तब? देख, देख, ई का कह दिया नतनिया? देख बाबा, तू कहा है। ऐसा हमार बेटवा हइये नहीं बे, ऐसा हमार बेटवा हइये नहीं बे। ते कैसा बार बार सोचत है, हमार बेटवा ऐसा हइये नहीं बा। अगर कह देस तब? ना करे, वही एक हमार बेटवा लौता बाटे। ऐसा कबो जीवन में ना करे। बता भला उता, तबे तो मुड़े तोरे हगे। का बुझबुझात है तन्ने रे? धुएं धुएं ना लगी रहा, जानू। अरे यार, तू तो मेरा दम को लगा दिया। कैसा तुम्हारा देश है? बहुत जंगल झाड़ी है। चलो। अरे, ऐसे चलते है रोड के लिए। हैं, देखावा चलत हैं। और ये बताइए, ये क्या गोल गोल लटका हुआ है? अरे, ये लमका लेबू कि गोलका लेबू, हैं? ये क्या है जी? अरे, बैगन है, बैगन। ठीक है, ठीक है। एके हमरे घर भाटा कहती। चल, आवा, निकी आवे। अब हमार एरिया जनबे न करबू। हाँ। ये क्या हो गया है वो? अरे, ये तो खाई में असली। ये क्या हो गया है? हो गया, हो गया। आवा, निकी आवा। वैसे टोपे ढाँके रहा कर। किसके लिए टोपी? तुम्हें कहाँ अब देख सकते, टोपा ढाँका जाता है। और क्या? अरे, हाय महगू के बेटा, हो आवता का? कहती, दुल्हू बोलाए बा बम्बई से, चली बुबा से कहत है। अरे ये बुबा, ये बुबा, तोहार बेटौना दुल्ही बोलाए के आवत बा। अरे, दुल्ही कहाँ बुला के लिया यार? ऐसा हमार बेटा हइये नहीं, भइये नहीं, समझे? बम्बई से देखा है, लेके आवत रहे। अरे होए के दिसार। पिंगी आवे। अरे जी रुको, अभी हम चश्मा लगा ली, पता नहीं हमको दिखाई नहीं दे रहा है। यार, जैसन मेहरारू का बताई। अच्छा लग रहा है? अरे एकदम लल्लन टाप लागत है, चल। अरे इसको ले लो। इसको ओढ़े रहे। अब मतलब घर पर आप पहुँचने वाले हो? और कहाँ पहुँचने वाली है? चलो, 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 चलो। क्या बताई, शहरी मेहरारू को। अरे ऐसे बाबू के सामने का दूंगा तो हम अगर यही। चलो तो बता, हाँ। हमको वहाँ पे बोलना कि बाबू जी के सामने। बाबू के देखो गोड़े गिर लू। ठीक है, ठीक है। सीधी बात। हाँ, कि नहीं कि बाबूजी नमस्ते, नमस्ते नहीं, पैर छूना, ठीक? ठीक है, चलो, चलो। हाँ, दे दिया बच्चा। का बताई ससुर, खजुआवरी बिटिया रस के मार रूसी पर गए। एक तो ठंडी में नहाबो नहीं करी थी। अरे बाबू गोड़े गिरत है। अरे जियत रहा, जियत रहा, बेटवा अमर रहा, अमर रहा। और सब सही है। दादी पैर छुअत है। अरे यार, गोड़े गिर ले। क्या है हम? यहाँ छुए चाहे। अरे डैडी। ये का कहता लाटा हम? अरे लाटा है। ये का कहता दाढ़ी दाढ़ी? अरे डैडी का तो डैडी मतलब पिताजी। अच्छा, और ये के है, के है? ई ना जानत है? नहीं, नहीं बेटा, अरे बिल्कुल नहीं जानत है। मेहरारू हमारा है। अरे सारे, तू करवा, वही कर शादी। बस करो डैडी, बस करो। वही कर ले शादी। अरे कब कहाँ करी? बताओ, अरे राम रे, हम ही उल्टे के देखत है। खूब, कहाँ चार चक्का के देखत रहन। ई कुल गवा सारे, पानी मिला के चला आए। अरे तो कैसन करी, चार चक्का ही खातिर मरा जात हैं। अरे, चार चक्का खातिर मारे बने रे। ये कुल जोर के नस बुला के हगरी मुतारी कुल करे रहन। अरे तो करे रहा तो कैसन करी? ये बाबूजी, वो लैट्रिन को बोल रहे हैं, हगनी मुतनी क्या कह रहे हैं? अरे ये जनता रे अनपढ़ आदमी जो नहीं बक दे तब। अच्छा ठीक। अरे सारे अनपढ़ होना कहा था यार? अनपढ़ गंवार हो ने तो जो नान बुरा खाने हुला के मच्छा की देख काट के। समझ में आ जा। अरे बाबू, इतना तुम्हें तो सेवा करे रहा। हम तोके बड़ा करे, आ गोड़े के तोके खड़ा करो, समझा? ए ससुर, अब ना कुछ न देखा था तू। अरे तो बियाह कर लिया सारी, ये सार के आए। ए रे, तुम तो के लागत हो? अरे का बताई, पतोहिया वैसे तो ठीक ही था। पतोहिया? गूंग बा का सारे? अरे गूंग आई बा, तू समझे न, भाषा है, खड़ी भाषा मारे लागे। क्या है डैडी? क्या बात है? का बताई, वैसे पतोहिया हवा खड़ी लागे। ये हमको नहीं आता है। हाँ? क्या है डैडी? अरे सारी, ई बताओ तो पहिले, हम ख्वाब देखे रहे चार चक्का के बुलेटे पर चढ़ के जाबै। त कुल सारे पानी के संग बहा दे हमारी इज्जत। समझ ले, अब एक नतिनिया आइन रही। वो कहा कि नहीं कि तार बेटवा लेके आए, लेकिन हम कहा नहीं, नहीं, नहीं। अरे नहीं, नहीं, जब जवान हो जाए तब बियाह न करब। अरे सारे तोर एक वजह से शादी कराई गई थी, समझे? हम कहिया त कैसन भे? हम जा से बुढ़ऊ। ले ले सारे, हम पे सब थूकी, नची नची लड़का होते, लड़का हमरे ऊपर थूकी। अच्छा बाबू, आवा। इतनी सुंदर मिले मेहरारू हम। हाँ, वैसे भी देखी पतोहिया, देखी। ए बाबू। अरे डैडी, ये बाबा, थोड़ा। हाँ, बाबू, तुम्हारे लाज का आपके बहू है, ठीक है? तो आपको छूना नहीं चाहिए, दूर से बात ये का कह दिया बहू? अरे बहू मतलब पतोह गाँव का। अच्छा, हमार पतोहिया। हाँ। ये बुड्ढा हमको नहीं समझ पाए, मतलब को हम नहीं देख पाए। अच्छा, लग गया तू जा कमरा में, जानू, चली जाओ, चला कमरा में जा। कहाँ जाऊँ पिताजी? अरे उधर जा, और कहाँ जाबू? ऐसे बेटा ना, जौन करे तब तो करबे करे। लेकिन ऐसे पतोह तो हमारे एक नंबर। एक नंबर भाई, खुशी होई गया। अब लगत ऐसन चिल्लात रहा फाड़ फाड़ के हाथ में। चिल्ला ना, हाँ? जा तो भाग। हाँ, कहूँ। हैं, खाई खाया, खवाऊ था। सारी लिया है, जाने।